है, तै केतना बैठा है आराम से, एकदम सुकुर सुकुर करे है। जल्दी से उठ के भाग चली, नाहीं त कहूँ बड़की जिज्जी आई जइहैं त बवाल होई जाई। देखत है, एतना देर का आए है, एतना चार ठो तूड़ेन है, ई नाई कि जल्दी जल्दी तूड़ के लइके भाग चली। मोटकनी आई जाई त अब्बे रवा नाई राखी, अब्बे जान लियो एको इज्जत नाई छोड़ी, इज्जतिया बनाई दिए। जनते नाई दीदी, मोटकी भैंसिया खेते में एतना गुदरी फरा बा, एतना फरा बा। एक दिन कहेन, बड़की जिज्जी हो, मन कहत है हरियर मटर ले आई और सब्जी बनाई खाई, लेकिन मोटकी कहिस, ए बहिनी, बजारी में बिकात है, जाओ खरीद लाओ। ई नाई कहिस कि हमरे फरा बा चार ठो, चलो तोड़ लाओ। ए बहिनी, हम जात हई घरे, तै तूर ऊर के आए। अरे मोरी मैया, अब ऐसे कैसे कही कि पीछा में खड़ी बाय? भागो, तू तो घरे घरे रट लगाए हयू, का जनी का। तूड़ लेव जल्दी से, चलो आज खूब चटकार के सब्जी बनाई चुटुक के, हमरे लोग खावा जाए। सब्जियो बनाई देबे, और तू कहत रहियो कि हमार मना कहत बाय हम मटर के पूड़ी खाई, त पूड़ियो बनाई देब मटर के, खावा जाए। हाँ, और मोटके गदहियो अइहैं मांगे, तो कहि देब खरीद के ले आए रहे, ना देबे हम तोहका। बताओ बहिनी, हमरही में से मटरियो चरावत हईन, हमही के देबो नाई करिहैं, हमही के मोटकी भैंसिया गदहिया बनाए हईन। चल भाग चल घरा, चल भाग चल। हम नाई जाब दीदी, तू तो कान का हमरे अगवा आइके बैठ गई, नाई कहतिन पीछे से तूड़ ले जल्दी जल्दी। अगवा आइके बैठ गई, हम कैसे तूड़िया? ए भतार काटो ललका, ए मार दे मुड़वा उड़वा फाट जाई, चोट्टिनियो चोरकट्टिनियो। बोएन है गुदरिया अपने खरतिन की तोहरे खरतिन? लई जाबू बनईबू चुटुक के, बहुत तोहार खाए के मन कहत है। जिभिया पाँच हाथ के होई गे बहू, पचहाओ, आय। अरे मोरी मैया हो, ई तो मोटकनी आई खड़ी बाटे। अपना चोरी करे आई ही, अपने बहिनियों के लइके आई ही चोरकट्टिनियों। हम तो कहेन तू ही भरा हयू चोरकट्टिनियों हो, लेकिन ई तो कहा रिश्तेदारों के बलाए लाए चोरी करे के। ए दीदी, हमार गलती नाई बा मोटका दीदी, हम कुछ नाई करेन, हम एक्को ठू नाई तूड़ेन, हम खाली बैठी रहेन। हम्मे का मालूम ई तहार खेत है, हम्मे ना कुछ कहो दीदी। ई देखो जमाना आए है, अपना तूड़ो, रिश्तेदारवो के लइके आओ तूड़े खरतिन। हे बड़की जिज्जी, ना गुस्सा हो, बहुत खाए के मना कहत रहा पूड़ी हमार। हम का करी, मजबूरी में हम चोरी करे आइन। अक्को सब्जी हमरे नाई रहा बनावे के, तो हम कहेन जाई जिज्जी खेतवा में से तूड़ लाई मटरिया, जिज्जी नाई बोलिहैं सब्जी बनावे खातिर हमार जिज्जी, नाई तो हम ना आए होइत, हमरे अक्को दाना सब्जी नाई बाटे आज बनावे के। तोरे सब्जी नाई रहा रे ललकी, तब तै हमसे कहे होते अक्को दाई कि बड़की जिज्जी हमरे कुछ बनावे का नाई बा, दई दियो, हम देते कि नाई दीत? कौनो चीज रहत है, लै नाई जातिउ हमरे किहाँ से। हम दीत ना तो चोरी करे आउतिउ? हम जब दई दीत हन तब तू काहे चोरी करे आई हो, हैं? चलो आज के बाद खेते में नजर ना आयु, जौन चोरी करियो करियो, जौन तूड़े हो ओका उठाई ले जाओ, लेकिन हम फिर दोबारा नाई सुने चाहित कि जिज्जी खेते में केहू हला बाय, नाई तेकर गोड़ हाथ काट लेब हम, चाहे जेकरे मर्जी जे रही। चलो। अच्छा जिज्जी, अब तो गलती होई गए बाटे, माफ कई दियो, अब आइंदा तोहरे खेते में नाई हलब कहियो। बड़की जिज्जी, चोरी करे के निस्बत में ना आइब तोहरे खेते में, माफ कई दियो जिज्जी, आखिरी बार है हमार जिज्जी। चलो चलो, उतना होवा जावा करत है, जौन होई गए होई गए। चोरी वरी करब अच्छी बात नाई है ललका बहिनी, मांग लियो, जौन तोहरे ना रहे तू मांग ले, जौन हमरे ना रहे हम मांग ली, ई आदत नाई नीक है। अच्छा बहिनी, तू ही बताई दियो हो ललका के बहिन, ई चोरी करब अच्छी बात है बच्ची? तू तो अच्छी तरह जानत होबू ना कि तू चोरी करत हिउ तू। नाही नाही जिज्जी, हम चोरी वरी नाही करी, अच्छी बात नाही है ना, समझावत रही है, नाही मानिन। अच्छा भैया बाबू, वीडियोवा का लाइक और शेयर सब्सक्राइब जरूर कइ दिहल जाई, काहे कि बहुत मेहनत से बनाए है ई वीडियोवा।